अतना फरचई, अतना फरचई, अगर केहू तनी भर चला आवे मोहरवा तक ओकर, चप्पल पहिन के, दादा तो ये, अरे, पूरा घर सफाई करिहैं, वाइपर से कछिहैं। ये में तो हम फरचई आज तक नहीं देखा भैया। अब हम का करी, पाई गए रहे इनका, नहीं हम चले जाते कोई देश परदेश कमातन, अब हुए रहतन। ई कथरी फसवाई नहीं है तो हमारा गत होइगा। का बताई? यह हमारी छूटत है। कई साल पुरान होइगा, 20 साल होइगा, हमारे हाथ छाता नहीं रहा जब से हमारा ब्याह हुआ। सोनुआ, अरे हुए से आए आए करिहो। के आई हो? का? का करते हो? कौरा तापत रहे हो। कौरा तापत हो, हम हियाँ मरे जाइत है। देखत हो? देखो पानी चढ़ाया है, मैं भगवाना में हन, गरम होइगा। का बताई, ये सब लड़कियां हमें कचवाए नहीं, बैठे हुए कौरा तापत हैं, हम हियाँ मेहनत करी। जाए वहीं देख ली, नहीं कहूँ ये सब है, नादान में है तो जाए थे वहीं देखी भैया। कहाँ जावत हो? तो कल आए ना गरम पानी। कहाँ है? ये जाए था मीटर बस। नहीं गरम है? या गरम होइगा। चले जाए भीतरा। अरे दादा, हमें पूछे के परत है, का आदमी यूं भीतर हुए कहूँ पता लागे हमार, अबे सब घरा धोआवे पड़े हो, भीतर है। या गरम होइगा। ये गरम है? हाँ। देखी। देखो। वाह, तमाचा मार बब्बे तू का। ई गरम है पानी, नलके गरम आई, हम हुआँ हीटर पहन गरम आई का है। हटो, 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 एका लेके जाओ, जाओ तो इसी, चलो। अपने मम्मी का बताए दियो, बताए दियो, कह दो कि वह का उतार के इधर रख दे, हम उठा ले जाए, हुआँ धोई। अच्छा। हाँ, जल्दी से बताओ। आई। लाओ, यही सादे पनिया खंगराई। इनके सबके तो हमार समझ में आवे। ये तो या खोल दे दी है, या खोलियो हो यार। ये तो है हो गरम पनिया, लागत है। तो यही गरम पनिया से कुछ चमके आ गई। यहाँ काम हो जाए जल्दी। छाँट दे। लाओ, रगड़ दे, दो चार घूंट मार दी। ओ भैया, घर गृहस्थी में ना बाझो, ऐसे रणवे घूमू ठीक है। ब्याह के लायो तो शान से रहो, चले जाओ देश परदेश। ई देहात में ही रहियो तो यही कर्म हुई। देखत हो, धोइत है बर्तन, बर्तनो धोइत है, कथरू छांटित है, बहारी झारित है, चौका बर्तन करित है। अब हो सकता है आटो साने पड़े। देखो भैया, एका छांट ली तब बताई। तो भैया, बहुत हल होइ गया है। अब एका कोनो मेरा पे साफ सफाई कर दी, बस होइगा हमार वाली। अब ज्यादा बोली है तो छोड़ छाड़ चले जावे हम। अब हम जिद पे ना आए गए हैं, कोनो मेर छांट दी है इतना बस। हाँ।